भट्ठा के लगे पहुँच गए, अबे तक पता ना हमरे साढ़ू पैसा वैसा भेजेन कि नाहीं। देखी फोन लगाई तो, इनका सबका पैसा कौड़ी दे देत के सुनते नाहीं। हेलो, हाँ भैया साढ़ू, जय भीम, जय भीम। हम कहे पैसवा डारे नाहीं? आए राजू, नहीं तो भट्ठा पाए खड़ा ही। काव कहा? सढ़ुआइनी के बियाह में पैसा दी नहीं? आए राजू, नहीं तो तोरे दूनों परानी के बियाह में तो पैसवा दी नहीं। हियाँ देखा था प्रधान आके डंडा करता है सुबेरे सुबेरे कि ईंटा ऊंटा ना गिरवावा था, कॉलोनी के पैसा खाई गया, सढ़ुआइनी के बियाह में लगाई देहा। हाँ, का कहता, सढ़ुआइनी से बतलाई? मतलब अब भूल गया हमका सब केउ। ठीक है, सढ़ुआइन के लगे लगावत ही भाई, उन्हीं के बियाह में पैसा दी नहीं ना, तोरे बियाह में तो दीन नाहीं ना। चला ठीक है, रखा। ये सब चूतिया बनाए हैं। जाई देखी आगे का होता है भट्ठा उट्ठा। कहाँ बितवला ना कि रतिया, कहाँ बितवला ना? ए भैया, हे। का बा भैया? अरे हम कहे कहाँ गए तोरे भट्ठा मालिक? जा देखा, भट्ठा मालिक गाँड़ बाइक सोवत हाँ। जाता भैया, उनका बुलाई देता, हमका ईंटा खरीदे के रहा यार। भैया उनसे जा तू खुद मिल ले, हम अपने काम से काम रही थी। चला ठीक है। हमका लागत है भट्ठा मालिक पियऊ पे हैं का, अबे तक सोते हैं। ये हमका ईंटा सीमेंट देता लेक बाटे। घास काटे गइली रे दीदिया घर के पिछवा रे। कहो, ए भैया। हाँ भैया। कहो, भट्ठा मालिक तू ही न है? हाँ भैया, भट्ठा मालिक हम ही ने, तोका का लागत है भट्ठी मालिक? अरे भैया, हम तोका भट्ठी मालिक ना कहत हई, हमका 4000 ईंटा चाहत रहा, हमार कॉलोनी आए बा सरकारी, उहे बनवइया आई भैया। अरे यार, एका भट्ठा देखे बरे खोले, पैसा दे, ईंटा लइ जा, और पूरा ईंटा चट्टियान बाटे। रुक जा, मुंशी कहा बुलाए देते, अपन हिसाब से देख लेंगे उन कितने कितने में रेट आहे ईंटा के। भैया, हम सुने तारी भट्ठा बहुत बढ़िया नंबर 1 पे चलत बाटे, नंबर 1 के ईंटा देत है, यही बिना हम यहाँ आए ही, और हमका ईंटा नंबर 1 के चाही। भैया, मुंशी के बुलाए देते हैं, और ओकरे बाद जौन तोका ईंटा पसंद आवे, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, अपन जाके बतलाए ले, लइ ले उस हिसाब से। देखा, ऐसा है भैया भट्ठा मालिक, पैसा हमार होइ गया है खतम, तो पैसवा हमार आए 5-6 दिन बाद। सढ़ुआइनिया खतम पैसवा बा ना, असल में ओकर बियाह कइ दी नहीं, कॉलोनी के पैसा आए रहा है, तो हम चाहत है कि पैसवा हमार उधार होइ जाए का ईंटवा के? भाई, उधार ना होत भट्ठा में। अरे भैया, कइले नहीं, प्रधनवा आए सुबह हमका चार गारी दे। और जौन भैया इतना मजदूरो हमार लाग हैं, ऐसे तोरिक ना चार जने आ जाए तो उधारे हमार चला जाए फिर। सोचत तो वही लगाई सढ़ुआइन के लगे फोनवा, कहियन पैसवा दई दे, सढ़ुआ के लगे लगाए, भैया 1 रुपया ना देत बा हमका। हाँ तो भैया बतलाए ले ना तू, ओका अपने हिसाब से बतला। हमका भाई पैसे मिले तो ईंटा जाए। हेलो, हाँ सढ़ुआइन, आए पैसवा तुहिन डाल दे तोरे, हाँ, तोरे मनसेधू पैसवा ही ना डारता, कहता हमरे बियाह में थोड़ी पैसा लगाए रहा है। हाँ, का कहती है, 2000 देबू? 2000 में का होए? हाँ, चला ठीक है, भट्ठा मालिक के लगा खड़ा ही, हमसे बतला ली, ओकरे बाद बताई तोका हम। हाँ, बयाना बट्टन का दई देता ही। ठीक है। जाना भैया? हाँ भैया। 2000 रुपया भाई हम जमा कइ देत ही। और पैसा? और पैसा दुबारे ईंटा गिर गया तो तोरे हाथ में दवाई देबे। चला ठीक है, वो ठीक है, ड्राइवर के हाथे भिजवाए देंगे आप। ठीक है। ठीक है। बुलावा फिर मुंशी का। हाँ, मुंशी को बुलावत है। जाना भैया भट्ठा मालिक, हमरे खिया ईंटा नंबर 1 के भेजवाया, काहे से कॉलोनी के सवाल बा, रोज रोज घर बनत नहीं। चला ठीक है भैया, ईंटा में कौनो दिक्कत न हो, जय नंबर मंगबे वही हिसाब से ईंटा मिले, जो हिसाब से पैसा देबे। ठीक है, ठीक है। ए राम दुलार। हाँ मालिक। देखा ईंटा कौन लइहन, का ईंटा दिखाई दे और पैसे की बात कइले तुरंत। ठीक है। कबे तो नहीं ठोका ऐसा इसने रखते हैं। चला देखा। सही से रख पहले। चला दिखाओ भैया। ईंटा ना फोड़े एक का। यही नंबर 3 की ईंटा आटा हो, जानता है? हाँ भैया। हाँ, कहो ई बतावा, तहार बजट कितना बाटे? भैया, बजट के बारे में जिन पूछे, बजट तो हमार एकदम गड़बड़ होइ गया बा। भाई, हाल ताज में हमरे पास 2000 रुपये वो सढ़ुआइन भेजे का है, भेज दिए, जान ला, आई गया बा, ना तो वो ना समझा। अगर तोहरे पास, मतलब, जैसे तोहरे सब ईंटा एक्स्ट्रा चाही, हाँ। तो हमका 500 रुपये दे दे कमीशन, तो सब एक्स्ट्रा तोहरे के भेजवा दी ईंटा हम। तो ठीक है भैया, ई ईंटवा का भाव लागत है? ईंटा भैया 14,500 का है। अरे यार, 14,500 में तो अव्वल ईंटा, ई तो नंबर 3 के ईंटा आता है। अरे यार, एक नंबर की ईंटा बतावा था तू, इतना अच्छा क्वालिटी है का? तो ठीक है, तो कितना कमीशन दे का है? 500 देबा कमीशन, तो 100 ईंटा तोका एक्स्ट्रा भेजवा दे, 2000 में, मतलब 2100 ईंटा। ठीक है, ठीक है। हाँ। ये भेजवावा। चला ठीक है, आवा फिर। आवा भैया, ये ईंटवा देख ला तो। अरे भैया, ये ईंटा हमका ना जमाता है, जानता है? काहे बिना हो? अरे देखा ता, एमन कोनो क्वालिटी ना लागत, एकदम लोनान ऐसा है। ये नंबर 2 की ईंटा है, नंबर 1 की ईंटा चलो वो देख ला। नंबर 1 वाला कहाँ बा एकदम? या बाटे, ई वाला या। अरे ओकरे आगे सभी बेकार हैं, जाना भैया। हाँ। उहे वाला लदवावा, जानता है? नंबर 3 वाला। हाँ, वो नंबर 3 के लदवावा, बढ़िया चार के मसाला जोड़वा दे, 4 इंची देवाले मारे के बाटे। चला ठीक है, लेकिन मैं 500 कमीशन देहा भाई। यार तू तो एकदम कमीशन खोरा निकलता है यार। अरे तो यार, 100 ईंटा तोका एक्स्ट्रा देवावत है हम ना। चला ठीक है, देवाई दे। चला ठीक है, आओ, रेट उट तय कर ले मालिक से, आओ। चला ठीक। हाँ भैया प्रधान जी, नाही बस आपक सेवा में लाग है। नाही, दो टाली लदवा के भेजवा दीन है, बस एक टाली और बचा है, वो लादत हाँ। हाँ, बस थोड़े बहुत बचा है, बस निकलने वाला है। चला ठीक है। मालिक हो। हाँ भैया, का बा? ये ईंटा पसंद कइ ले आएन, अब इनका रेट भाव कइ दा, ईंटा इनका लदवा दे, लइ जा घरे। कौन वाला पसंद आए बा? नंबर 3 की ईंटा पसंद करे आए हैं। तो जो रेट चलता है, रेट इनका बताए दे, जौन हो पैसे बयाना ले ले। 14,500 बताए हैं। हाँ, तो बयाना इनसे ले लिया। चलो, बयाना दा भाई। बयाना उहे कहे तो वही 2000 दे देते ही। हाँ, तो 2000 अबहीं दे दे, ओकर बाद ड्राइवर के हाथे पूरा पैसे भेजवाए दे। हाँ, तो बस हमका ईंटा भेजवाए दे, ओकर बाद पैसा पूरा पेमेंट कर देब, दुआरे गिरे ईंटा हमार। चला, ठीक है। इनका लदवाओ हो। जा इनका देखा। चला, आओ, ईंटा तो लदवा दे, चली काम है।